वीडियो को लास्ट तक देखिएगा, यार, 1 घंटा से ही हम गाड़ी अगोरत है घामे में, और गाड़ी कौनो अउते ना बाय। लागत बा हम पहुँच ना पाइब, लेट होइ जाई। पहले निकर चली का, इतना घाम बा बे, मुँह तो जर जाई। कौनो आई जाते तो निकर चली, का बताई हम फँसी है आज। अरे सारा बुढ़वा दू दू सोने के चैन पहिने बा, सोने के घड़ी पहिने बा, एकदम सुनसान एरिया बा, चलत हई लूट के लेके भाग चलब। ओ चाचा, का हरियन वारियन चक्कर मकर लखत है? अरे भैया, 1 घंटा से ही खड़ा होइके हम गाड़ी अगोरत है, कौनो गाड़िए ना आवत बा, हमें जाए क हौ। इतना घमवा में कहाँ गाड़ी मिली तोहें? अब देखत है भैया, आई ठीक होना। अरे पंचौ, यह चोर सरवा हमार सोने के चैन चोरा के लेके भागत बा। हे साहब। हाँ चाचा। वहीं हम खड़ा होइ गाड़ी अगोरत रहे साहब, एक ठे चोर आए सरवा, हमार दू चैन चोरा के लेके भाग गए। का करे बुढ़ौतिया में चैन पहिर के घूमत है यार? अरे साहब, हमार शौक रहा है, पहिरे रहे, चला ओके पकड़ा, नहीं भाग जाई। चला। ये सरदार। का बे, पुलिस वाले का? नहीं, ये दू चैन झटक के लेके आए। दू चैन झटक के लेके आए? हाँ। वाह रे शेर वाह, तै तो इनाम देवे वाला काम करे है, लुंगी उठाए के। अरे सरदार, वो पुलिस आवत हो। पुलिस आवत हो? को चाचा, केहर गए रे तू जंगले जंगले हमें धमलावत है, हाँ? अरे साहब, यहरे सरवा भाग के गयल है ऊ। हाँ, वो दो लड़कियाँ खड़ा है, जरा उन्हें से पूछी। चला साहब। पेट में डाल दिए लड़के। उसने तो। हाँ साहब, ये कोनो चोर देखे है? नहीं साहब, यार चोर तो ना देखे, लुंगी उठाए के। चाचा, एक काम करा, तू जा घरे, हम तोहार रिपोर्ट लिख लेत हई। ए साहब, रिपोर्ट हमार लिखे के जरूरत ना बे, हमार चैन बरामद करा देहा कैसो तू। ठीक बा, जा। को सरदार, चैनवा त खाई गया, अब कैसे निकली? अब्बे जात ही कुल्ला करब, चैन निकर जाई लुंगी उठाए के। ठीक है, जा लुंगी उठाए के। जल्दी से कुल्ला हो, हमार चैन निकरे, चली बेची आपन हम चैन। अरे सारे चेलवा कुल्ला करे, चैन पेट में से निकरा ना, पेट बहुत पिरात है, हमें जल्दी से ले चल डॉक्टर के लुंगी उठाए के। ठीक हो सरदार, चला। ये डॉक्टर साहब। हाँ। तनी हमरे सरदार के देख लिया तो। का भइल बाटे इन्हें? मोतीचूर के लड्डू समझ के दू ठे चैन खाए पानी पी ले हैं। अरे यार, तब तो इनकर ऑपरेशन करे के होई। हाँ डॉक्टर साहब, ऑपरेशन कर दे लुंगी उठाए के। चला, ही लागे ऑपरेशन कर दे लुंगी उठाए के। कै रुपया लागी? 50,000 रुपया खर्चा लागी। अरे साले, ऑपरेशनवा करिए, 5 लाख के चैन निकली, 50,000 लगा दे अपने जेब में मत रे। ठीक हो डॉक्टर साहब, चला करा। चला। चल चेलवा, अब तो ऑपरेशन के सोने के चैन निकल गई पेटे में से। चल सोनारे के यहाँ बेच दिया लुंगी उठाए के। ठीक हो सरदार, चला। अरे सरदार, जौने बुढ़वा के हम चैनवा छोड़ रहे, उ तो फिर यहीं खड़ा बा लुंगी उठाए के। फिरो खड़ा बा? हाँ। चल देखी तो लुंगी उठाए के। को चाचा? का भैया? अबहिन तो आज दुई चैन चोरी भय, फिरो चैन पहिन खड़ा है। मर्दवा, ऐसन चैन नकली 72 ठे हम धरे है, रोज दू ठे पहिन ले ला। अरे सारे झिंगना, ऑपरेशन कराई 50,000, घरे चला के लुंगी उठाए के। चला। अरे सारे बर्बाद हो गए।